अबही हमार गुस्सा देखे नाई हौ, हमार गुस्सा बहुतै खराब है, बताए देइत है। तोहार गुस्सा चाहे जेतना खराब होए, तोहरे मुँह से ढेर खराब ना होई। कल्लू, एक बात जान लेहौ, हमार मारा मनई बिगड़िन जात है। हम वैसे बिगड़ा हई। अरे तो जान लिहो, हमसे बुरा केउ होई नाई। तुहसे बुरा तो वैसो केउ नाई है पूरे गाँव में। मुँह देखे हौ आपन। एक ठो भूत के बेटवा अपने भूत पापा से कहिस कि पापा हो, हमरे लोग केतना डेरावना हई। तो उ भूत के पापा कहिन, "अरे भइया, अबहीं झिनकू का तू देखेव कहाँ है? एक दाईं देखबो तो गलतफहमी दूर होइ जाई।" तोहरे रिश्तेदार रहा होई। आपन मुँहा देखो, जैसे कौनो भैंस कीचड़ में बैठ के उठ गए हुए। औ तोहार जैसे कराही के पियनी। औ तोहार जैसे बाकड़ बिल्ला। तमीज से बात करो कल्लू। कहाँ है तमीज? बोलाओ, हम बात करीत है। हमरे कहे के मतलब इज्जत से बात करो। कहाँ है इज्जत? बोलाओ, हम बात करीत है। पहिले तू हमसे तो निपट लियो। तुहसे तो निपटा है। तोहार तो हम जवन हाल करबै, तू सोचे ना होबो। ई सही कहावत है कि अगर अन्हरे के देखाए लाग, तो उ सबसे पहिले उहे लाठी फेंकी, जवन ओका हमेशा सहारा देत रहा। हम्मै तू अन्हरा कहो है? तू जौने जान लियो, जब केउ तुहे मारत गरियावत रहा, तो सबसे पहिले हम खड़ा होत रहेन। कोई माई का लाल हमें उंगली लगा दे, धरती पे ऐसा कोई पैदा नहीं हुआ। जेह भी लगावा है, पूरा लाफा लगावा है, सही कहो तू। केउ आज तक हाथ नहीं लगावा है हम्मै? जे भी मारा है, लातै लात मारा है। कल्लू, तू बहुत बोलत हौ। कलेजे में दम है तो दहाड़ रहा हूँ। उहे कलेजा हम फाड़ डारब तोहार। उंगरी लगाई के देखो, हाथ कलम होइ जाई। अरे, अरे भइया, ई काहे दूनो जने लड़त हौ? शौक लाग है। तब तो लड़ लियो भइया, हम चलित है अपने रस्ते। काका, पूछबो नाई कि झगड़ा काहे होत है? ए भइया, पूछेन, जवन जवाब मिला, अघाई गयन हम। मने हमार गलती है? तब का, मने हमार गलती है? हाँ, तब और का? हाँ, तब और का? अरे का भवा रहा, ई तो बताओ। दूनो जने एक दूसरे के खून के प्यासे हो। काका, हमार तनिको गलती नाई है। तब का, मने कुल हमरे है? अरे यार, बतावे क होए बताओ, नहीं चली हम अपने राही। काका, यह हमसे कहिन, एक डरम पानी भर दियो, तुहे 100 रुपया देबे हम। तो भरेव तो दिहन तो। तब का यार, जब ऊ कहिस कि एक डरम पानी भर दियो, 100 रुपया देबे, तू भर दिहो, ऊ दइ दिहिस 100 रुपया, तो बातै खतम। लेकिन ऊ 100 ठो रुपयवा हमरे मम्मी दइ गए रहिन इनका, कहिन रहा चिथरू अइहैं तो दइ दिहो उनका। अरे बाप रे बाप, ई तो गेम खेल गे कलुआ। अब बताओ काका, इनके गलती है नाई? मने हमार कवन गलती है? हम कहे रहन कि एक डरम पानी भर दियो, 100 रुपया देबे, दइ दिहन, बात खतम। ई तो कहेन नाई रहा कि हम अपने जेबी से देबे। बताओ काका, केकर गलती है? काव बताई भइया, हमरे कुछ समझ में नाई आवत है। यहमें सरासर गलती तोहार है। अरे यार, हमारा पैसा हम ही को दे के पानी भराते हो तुम। अब तुम जास्ती कर रहे हो। अरे यार, इतनी गर्मी में पानी निकलता नहीं है नल से, और तुमने एक ड्रम पानी भरवाया, फिर मेरा पैसा मुझको ही थमा दिया, और ऊपर से कह रहे हो कि जास्ती कर रहे हैं हम। देखो भइया, रिस रहो चाहे रहो खुश, हम चलित है अपने राही। जाओ भइया, हमहू चलेन। गांव के हो इसलिए जाने दे रहा हूँ, नहीं तो तहलका मचा देता मैं। गांव के हुओ यही लिए दइ दिहन है रुपया, नहीं जाली नोट थमाई देतेन। काहे? कहि देतेन इहै दइ गए रहिन, इहै लियो। तुहसे तो बातें करब बेकार है। तो किए तुहसे बतियाए बिना दुबराने है। जाओ निकल लियो पतली गली से। बड़के बप्पा से 50 रुपया में डील भय रहा, कहिन रहा, "कल्लू हो, एक डरम पानी भर दियो, 50 रुपया दइ देबे तुहका।" अब 50 रुपया काम होइ गए है हमार, पानी भरहुक नाई परा हम्मे। यही का कहत है भइया, मजा मारे बाले मियाँ, धक्का खाए बलेसर। मेहनत किए किहा, पैसा के पावा।